खूब बढ़िया तैयार होइ जाई। जाना पहली बार ससुरारी जात है, सढ़ुआइन हरे देखे, कहा जीजा बहुत बढ़िया लागत है। झगरू क अम्मा। हाँ झगरू बाबू। कहत रहे, अपने अम्मा खिया कहत रहू जाए, जात है। ठीक है झगरू बाबू, हमरे अम्मा ना महुआ मंगाए रही, महुआ के लाटा खाए बिना। अच्छा, जा लेत आवा झगरू क अम्मा। हाँ, लइके आवत ही। हाँ, ठीक है। ए झगरू बेटवा, ऊपर ही रख डावत हा। रख दे, रख दे। जात ही तोरे नाना खिया। ठीक है बाबू, अगले दान जाए हम और नहीं आ जाना। हाँ, अगली बार चलबे ना, तोका लिया के चलबे, ठीक है? ठीक है बाबू। हाँ, झगरू बेटवा, रख दे। पता ना, इतना देर होइ गया बे, अउबे ना। झगरू क अम्मा, ए झगरू क अम्मा। हाँ झगरू बाबू। आवा जल्दी, नहीं साँझ होइ जाए, कब पहुँचब? आवत ही। हाँ, आवा। लावा रख दे, चलो। ला झगरू बाबू। बाबू अम्मा का ना हमरे तरफ से प्रणाम कइ देहा। ठीक है झगरू क अम्मा। आराम से जाए, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। जाई? हाँ, जा। भैया, जय सीताराम। जय सीताराम भैया, जय सीताराम। अरे यार, बड़ा थकाई लग गए बा। हाँ। हम कहे सोता ली, तो ही देखे बैठ गए। और? और भैया बढ़िया है। हाँ, चला बढ़िया चाहे भैया। हाँ। सब ठीक है? हाँ भैया, बहुत सब ठीक है। बड़ी दूर से चला आवत है। का करा जाए? थकाई लग गए तो हम कहे सोता आइली। कहाँ जाता भैया? भैया जात रहे ससुरारी, मेहरारू आ नहीं चौबेपुर अपने। अच्छा, अगवा? हाँ भैया, अगवा। हमऊ भैया जाते ससुरारी। अच्छा, अच्छा। चौबेपुर के अगवा ना, बाबूपुरवा है। हाँ, हाँ, है बाबूपुरवा, बाबू। हाँ, वहीं जाए के है। हाँ। तो अब चलते ही आराम कर लीन जाए, चली जाए। हाँ। चला फिर सथवा चला चले हुए। हाँ, ठीक है, सथवा चला चले हुए, थकाई लाग जात है साइकिल के चलाओ। हाँ भैया, 2 कोस दूरी जाला चला आवत है। हाँ। आवा चली जाए, फिर निकला जाए। हाँ भैया, चला। हाँ, नहीं, साँझ हो जाए। आवा चली जाए। चल। अगवा निकाला भैया, चल। चला भैया, अगवा। भैया, आराम, आराम आए, रस्तवा खराब बा। हाँ भैया, आराम है, आराम चलता है। भैया, बढ़े चला, नहीं साँझ हो जाए। हाँ भैया। अच्छा भैया, गौना आपका कहाँ है? भैया, गौना हमार कामापुर है। अच्छा, कामापुर से आवता? हाँ, हाँ। चला, बगलिए के तो है भैया फिर। कहाँ बा भैया गौना आपके? भैया, चंदेश्वरपुर गौना है। अच्छा, अच्छा भैया। हाँ। वहीं बगलिए के तो यह पता है ना रहन भैया। हाँ भैया। यार, रस्ता में पहुँचा ही भैया। एक ही जावे भैया? हाँ भैया, यही कहीं जाए के। चला, निकल जा। जय सीताराम भैया। जय सीताराम भैया। हाँ, हमका एक ही जाए के पड़े भैया। चला, ठीक है भैया। जड़ातो है, खेते जाए के पता नहीं। काटन के नाही। अरे मेहमान। बाबू पालागी। अरे बेटा, गोड़ जिन धरा, बैठा। अरे बैठा। ठीक है, बैठा थे अम्मा। अम्मा पालागी। अरे, अरे, अरे मेहमान, खुश रहा। हाँ। और? बैठा। और ठीक है। हाँ। हंसो मेहमान। हाँ, हाँ बाबू। तोहरे माई तोका पेड़ाहु दे रहीन का? बताओ, 6 साल बाद आवत है। अरे का बताई। जीजा, पलागी। खुश रहा। बाबू कहा थे ही, हाँ। खेतवा वाला बजड़िया काट देनी, लावे के है। अच्छा, अच्छा। हाँ। चला, तोरे जीजा आइ गया है, अब जाया जा, सुबेरे जाया। ठीक है। हाँ। बहुत दिन बाद आया, हम कहे अब आवे तब आवे, लेकिन तोहार छुट्टी नहीं लागत गया है। हाँ बाबू, समय नहीं मिलत रही। झकोरे के अम्मा कहीं चला जा अम्मा की, वह आए है बाबू। अच्छा। ए बिटिया, बिटिया। हाँ, अम्मा। आओ बिटिया, पानी ले आओ, मेहमान आया है। ठीक है। लइके आओ बिटिया, हाँ। पियासा होइहैं। तोहरे जीजा आया है। बाबू, आवत आवत जान ला साँझ होइ गए। अच्छा, भुलाना तो नहीं? नाही बाबू, थोड़ से भुलान रहे। अच्छा। लेकिन रस्तवा में मिले, उनसे पूछे फिर। हाँ, अच्छा। ओनहु ससुरारी जात रहे। हाँ। बाबू। जीजा पालागी। खुश रहा सड़ुआइन। नेक मनई मिल जात है रस्ता बिरस्ता। चला बढ़िया करे पूछ लिया। जीजा, हाँ। पनिया पिया। पानी पिया। हाँ भैया, पी लेते हैं। दीदी भले रहे जीजा? हाँ, हाँ, एकदम भले हैं दीदी। अब बाबू के तोरे तबियतिया कैसे है? भले हाँ बाबू, एकदम। अच्छा, अच्छा, चला भले न चाही। लौटानी के शरीर ये अब थोड़ बहुत गोड़ हाथ पिराबे करे। बिटिया। हाँ बाबू। जा जो ना सोहारी वहारी बनाए ना, और कुछ बनाए लिहो, तोरे जीजा आए हैं। ठीक है बाबू, जाता ही। अम्मा, चला तू बनवाइ ला, जल्दी होइ जाए। अरे बिटिया, चला ठीक है, बनवा ले चला। चली। जीजा। हाँ भैया। इतने दिन के बाद आया है, आओ जी नदी उदी घूम आओ जाए। हाँ, सामान दे। अम्मा। हाँ मेहमान। ले झोलवा रख जा। और झगरू का अम्मा तनी महुआ दी ही तोका, कहीं अम्मा के दे दो। हे मेहमान, भले के ला दे, हमरे सब हियाँ चुबो ना करत, अब की देखो ना चुआ मेहमान। हाँ, यही बिना भेजी है अम्मा। चला भले कहीं भी भेज देहिन। चला ठीक है। आओ चली नदिया। नदी उदी रहे द, लिया जाए। चला मेहमान, तोका गाँव घुमा लाई, चला। हाँ बाबू, चला गाँव घुमा ला। वो दिया है का रे, तब से जान ला कहूँ गाना है गाँव में। अब का करी, अउबे ना भैया। लगता ही है। नहीं तो जो ना आए होता कब पे घुमाए ना दी। मेहमान, या हाँ बाबू। तोरे काका जो ना बैठा, इनके भेंट अकवार करा तो। ठीक है, ठीक है बाबू। काका पलागी। अरे खुश रहा, खुश रहा। भैया के हैं ले? मेहमान हैं हमारे। अच्छा, अच्छा। अरे मेहमान, ये तो बाढ़ होइ गएन, ढेर बाढ़ गएन। मेहमान, हमार गोड़ जिन छुआ कर, हम सब तोहार गोड़ धोए ही भैया। ठीक है जानता? काका। तो कहाँ ले जाता है मेहमान का? हम कहे चला तोका गौना में से घुमा दी, अच्छा, अच्छा। टहरा दी। अब बहुत दिन बाद आए हैं, तई घूमे टहरे रही हैं, आवत आवत भुलाए के रहे। हाँ। हाँ। अच्छा, चला ठीक है, घुमा टहरा दे। हाँ। जा घुमा दे। कहा तही? हाँ भैया। घरा वाले कहाँ गए? घरा वाले कहाँ, खेते भैया उगते हुई हैं। अच्छा, अकेले बैठा है? हाँ, अकेले बैठा है। चला जाओ ना, हमारे साथे घूम आवा तू। अच्छा, चला, चला, हम घूम ले मेहमान के साथे, बहुत दिन बाद आओ वहाँ एक तो। हाँ काका। हाँ। हम कहे सबसे मिल ली काका। भले करा बेटवा, मिल ले, चाहबे करी। मेहमान। हाँ बाबू। ये अलुइया बोए अब की देखा। हाँ, बहुत नीक भया है बाबू। नीक है बेटवा, हमारे ठीक है, पाला न मारे तो बढ़िया रहे। हाँ, पेड़िया चढ़ा दे है बाबू। चढ़वा दिन, घरा वाले आए चढ़ा दे। ए भैया। हाँ। चला, तनी गेहूं वहूं दिखाई दे, मेहमान के जौन बोआ है, फिर चली बाजार में, सांझ हुई जे, जानता है। अच्छा। हाँ। भैया वाला वो गैतिया वाला नहीं किया था। अच्छा, अच्छा बाबू। आवा, चला फिर बढ़े चली। चला आवा, चला। लौटा, गेहूं दिखा दीन जाए, ओकरे बाद चला।